ये का हुआ? आए? का नुकुरा चना? का करबे रे तै? का कह सकत है? आप देखत हाथ से। का करबे तै? देख सारे ना फांसी ओसी लगा लिया, मर जाए रे। ओका देख हल्दी से। आज चाहे जौन हुई जाए, आज तो शॉपिंग करे जाब जरूर हम। मेंटेन हुई जाए, जाए शॉपिंग करी आई। कहाँ गए? ठंडी ठंडी पवन बहका जाए मेरा मन। हेलो। कौन माई तू बतलात हा? अरे, केहू ना, ग्राहक का फोन आटइ। कौन ग्राहक है? चाउर बेचे रहे जौन ना ओका। हेलो। या देखा चौरे वाला, ओकर है तो तू सुने के ना भाई काबू। तोका तो हर बात ये उहे लागत है कि हमका शॉपिंग करे का है, पैसा दा। अरे बाप रे, कयामत लागत है यार। एक बात यह है। हिन्ने तू काम करता, चलित पैसा दे, हमका शॉपिंग करे चले का। मतलब हमका ना चलबू का लिया के? तू का करे चलबा? शॉपिंग तू अकेले कइ लेबू? हम अकेले करम। मान ला हुआँ प्रतापगढ़ में भाग गऊ कतौ तो का पाऊ हम तोरी ये सोना यस मेहरारू। अरे, चला पैसा दे। एक बात यह है, जाना भैया, अरे पहले शादी से बहुत घबरात रहे, बहुत डरात रहे, लेकिन पागल भए शादी एक बात जान पे शादी कितना मजा है। चला हमको बहका दे, पैसा दे। बतावत ही, एक का जान ला सोना यस मेहरारू पाए, एकदम जीव धन्य होइए। उठत बैठत सवेरे जागत, उ खाना, उ पानी देत हो। भैया, ये पागल हैं जौन लड़कियन साथ ये डरात हैं। हाँ, जान लग तोरी नाय पाए, हम जीव धन्य होइ गए। धन्य होइ गए ना, तो ऐसे पैसो निकाल दे दे। चला आवत है, घर में देत है। और जल्दी आवा। आवत है। अरे बाप रे, फोनवा चलत रहा, सुन लीन होई है। भैया, अरे बियाह जिन क्या विधायक सुनत है? आवत है कि नहीं, वो का कचर कचर का लगाया आवत है? तो कत हो एकदम, अरे तू हमार रानी हऊ, आवत है। देख ले, ऐसे होए सारे, एकदम जान ला जिंदगी खराब हो जाए। केकर? अरे जान ला बियाह जिन के हा। का हमार वैसे बियाह हो जाता है? हाँ, मतलब? बियाहे में बहुत लफड़ा रहा था। हैं? हाँ। ट्रैक्टरिया गई? अरे ट्रैक्टरिया ना सारे, शादी जिन की है शादी, ना हमरी ना अटक के मर जाए बेटे। अरे तो यार, शादी स्टेज नहीं मोड़ना, बहुत रहन दा। अरे ये चला और लीड लगा, तू कचर कचर लगा। तोरे बारे में बखानत रहे, तो सारी बियाह कइले मजे मजे में रहे। पैसा दो, चला सुनते ना, हाँ, लीड लगाए हैं। हम सारा रात कला डर आए रे, कब मार दे कहानी आई दाई, हम नाचे हमरे दुआरा चला। अरे, हम गए तो भूसी ना रे। कहाँ रे, कब मार दे गोली ना दिले हमारे दुआर भाई। अरे, इतना जोर जोर ते गावत है, आय? तोका कुछ लाज शरम है, जब ना है तब हमरे दुआरे बैठा रहत है तै? अरे, भाबा हियाँ। भा नाई बा। इहो निकाल। कहत है तोका काम धंधा बा कि नाई? बात आओ। त कस बैठ, हमेशा बैठा रह, जब नाई तब ही आइ के सीढ़ी बैठे का तोहरे दादा बनाए रहेन। आय? नहीं, ई वाला जौन डंडवा रहा ना, वो हमरे बसवरिया में काटे रहत बा, अरे, तो भाई नहीं से मारब, ई बताओ, ई भूसिया दरायस का हमार बेटौना? हाँ, हाँ, दरायस। बनिवा आज चौरा लइ गे? हाँ, लइ गे कुल। बेच देस? हाँ। कितनी देर भा? अरे, ज्यादा ज्यादा 15 से 20 मिनट भा। ठीक है। हाँ। हम ओसे जाते हैं, मिलत है। हाँ। तब आज के बाद हमरे दुआरे हुमुलक, हुमुलक, हुमुलक। का भा? देखाई न पड़े हियाँ। ठीक है, सीढ़ी हम बनाए रहे, जब ना तब आज बैठा रहा। हमरे बसवरियन से ना काटे रहा। जात है कि नहीं आए तू? जात है, जात है। आए? जात है। पता ना, एका कहे रहे बिटिवा खियाँ खिचड़ी पहुँचावे, कहे चौरा धई दे एक आध बोरिया, बेचत नाई देस, कहाँ गए ने धन? कहाँ गए? ए गंगुआ, इहउ गायब है, एकार मेहरारुआ गायब है। ए पतोहिया, अरे कहाँ गए ने धन? कतौ नहात वहात ना आया है, घरम चला जाई का? पतोहिया, पतोहिया। हाँ। अरे कहाँ गई? अरे घर में गई भतार काटी, गई। ई तुरंत शॉपिंग करे चले जात का? हम खेते बारी में चला जाई थे, ई भतार काटी निकल लेत है। बतावा, अब उ सार इतना लफंगा बा, कहे कि बिटिया के हियाँ खिचड़ी पहुँचावे, कहे ओका जुगाड़ कर, तो सार अपना गली गली गाड़ मरवावत आए सार। आए? बतावा, बुढ़ाई दाव का करे बाबू? बिटिया हमार चार दाव फोन कर, बाबू खिचड़िया भेजा, लड़किया ढूढ़ी तिरवा बिदे ललाता है। का करी अब हम अकेले? अब जब ना आए तब डोले उठाए के मार्केटे चली जात हिन। कहाँ जात ही? पार्लरवा में जात का है? हे, ये करावे काज का ओका कहत हिन मनइयन के। अच्छा, बराउनी सेट करावे। हे गंगुआ, गंगुआ, हे रे, गंगुआ। बाबू देखिए तो। ए गंगुआ। भाई रे, ये तो सुबह अरे राम, का रे, तो सुबेरे सुबेरे कहाँ साइकिल स्टार्ट आता है, हाँ? ग रहे बाबू, प्रतापगढ़ जात रहे शॉपिंग करे, तो ओका छोड़े गए रहे चौराहा पे। अरे मेहर बसुआ, तोहका ससुर कौनो काम है, कई दाँव कहे बिटिया के हियाँ खिचड़ी पहुँचावे का है, बरवा मस्त करे का है, जुगाड़ करे का है। बरवा मस्त करे का है, बंदोबस्त करे। जुगाड़ करे का है, अच्छा, बरवा मस्त हुए, काव कहत हन ओका? बरवा मस्त, काव कहत हन? बंदोबस्त। बंदोबस्त करे का है। बंदोबस्त करे का है। आए, ये बताओ, चौरा ते दराए, तोका कहे रहे एक बोरिया धई दे, खिचड़िया पहुँचाए बिटिया के हियाँ सोनम। अरे यार बाबू। धरे नाय? सब साला बेच दिए। एक दुइये बोरा रखे है, ये खाए खातिर। खाए खातिर धरे हैं। ये काम करा। हाँ। धना धन पैक करा, हम लइ जाई, दइया ना, उ आए तो भाई आग मूत दे। हाँ। हाँ। सुना, सोनम चाउर लइ ले, बिटिया के हियाँ उ कहेस कि बाबू सोनमवा देहा। ठीक है, ठीक है। अरे भरा, हाँ। अकेले हमार बहिन तो आए तब भरा, जल्दी से भर ओका। हाँ। वो आवे तो ना आए, छोड़े बाटे ना बजरिया में ओका। ना, ओ, हाँ, जल्दी से भर तई। लौटे ना। भर, भर, भर। बढ़िया चाउर भर दे। सोरे जल्दी करते, उ बहिन बाजार से आ जाए, कुछ लइ ना जाए दे, कचर कचर करे। अरे तो यार बाबू, अब नहाबो खाब ना करी। जल्दी जल्दी भर हने, ये मत थोड़ के। आटे हमार तोहार उ का करे बोले। अरे उ ते यार तब हर दाँव नाटक करत है। सुन, हे हिम थोड़ तिली है। अच्छा। दइ देही। ठीक है, ठीक है। ठीक है, और चल, निकल ले। अरे मोरे भाई रे। जल्दी ले। अरे यार, ये तो 45 किलो कम ना है। अरे राम रे, बिटिया हमार जान ले खिचड़ी बहुत ही जान ले, हमहू एकदम उरिन होइ गए, आइ न जाए बस। ये मोरे माई। लाद हने ये धइ ले। अरे बाप, इतना का करे देत और सुन, हाँ। हने झोलवा में साड़ी है। गलत क्या भाई, ये उतरवाया फिर साइकिल ये। साड़ी है, एक दइ दे। अरे ओकर वाली और सुन, काहे निकाल ला भाई, अरे, जा, जा, अरे, तैं लइ जाई दे। सुन, जात है बजारिया खरीद ले, गोलैया ना दी। पैसो दे, पैसो दे दे। आए? पैसो दे दे बाबू। पैसवा लीन है, जवन दीन भाई 500 रुपया, उहे लेहे रहा। उतने में हमार तो गाड़ी खर्चा हो जाए। सुन, चिक्की उक्की खरीद ले, नतीवन बिदा। अरे बाबा। कहाँ, कहाँ, कहाँ जाता, कहाँ जाता? कहाँ जाता? जाता है खिचड़ी लेके। कहाँ जाता है खिचड़ी लेके? बनियौरे और कहाँ? अच्छा। अरे जाता है खिचड़ी ले जाए जा। हम जाते शॉपिंग करे तबे कहा थे, कहा आज हमका रोके ना है। देखी का का लीना। अरे कुछ ना है, चाउर है, खिचड़ी ले जाता है, जाए ढेर के उ ना करा। हाँ, चल के कहे से ले जाए? अरे तो हम कहते ए! लू। कुछ ना जाए। हे, कहाँ झगड़ा होता है रे? बहुत मजा आवत खिचड़ी खा रे ना, झगड़ा, झगड़ा। अरे रा, हर साल ये कितने नियम बात आई, झगड़ा करे के। तुम आगे विधायक? अरे यार, देख, देख कैसे हो, देख, देख। इंतजार रहा था, का इन्होंने मार कत्ल करे ही एक बार। अरे बे, हर साल ये ही साल के हुआ, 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 देख। अरे गिर, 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 मौखिक पतोह ले आए, देख, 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 देख। झंड लाइफ है, झंड। ना? बहन, हम लक्ष्मी ले आए, लक्ष्मी, लक्ष्मी है, कुलक्षणी ले आई है। देख, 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 पहले देख। बहुत बाप पूत होशियार। अरे सुन, पहले सुन। हाँ, सुन ले। साड़ी आए बहन, जात है, जाए दे, साड़ी तो का बाजार से ले आए दे। नहीं। ठीक है? हमसे ज्यादा करा ना, बता देता ही। उतारा सब। उतारे ना, ए, तैयार है। कैसे ठीक है? बिटिया खिया हमारे खिचड़ी जाए। ना जाए। हमार बिटिया तीन दाँव फोन कर चुकन, बाबू भैया आवत है कि नहीं? ठीक है? जब जाए के रहत, काहे पूछे ना हमसे, ऐसे लग जाबे, ना अरे, अरे, तो तोसी कौनो हमरे जियबते ते मालकिन बन जाबे रे। कौनो काम हो, तोसी पूछ को होए। काहे ना जाए? तई कवन होत रे रोके वाले खिचड़ी? हमरे बिटिया खिया जाए कि ना जाए? आए? हमका सोनम चाउर है और कौन? अगर खिचड़ी हमरे बिटिया खिया ना गई, तो ओका सारे दोनों जने बेदखल कइ देबे, इहो जाने रहा जमीन जायदाद से। अबे सब हमरे नाम है। और का? समझे? हाँ। एक होत रे हाथ पकड़े वाले हमार। अच्छा। बताओ ते, हाथ लगा जान ले, हम छुए ना चाहते हैं, बस ये जान ले। आए। ये है ससुर तोहार, ये होए। समझता है? इतना जोर हम कहते बोरवा जिन खोल। हमका देखे देवे के ना। अरे हम कहते छोड़ का देखबू हम, का देखबू? चाउर है में सोनम। चाउर है, का करबू? दिखाई दे, देख ले, जानती हैं दूसर कुछ भरे यहाँ। अरे यार, इतना होइ गवा कि भात पकड़े। जा देखा। अच्छा, ई बतावा। हाँ। हम कहे हमरे बहिनी के पहुँचाई दे, तब कहा चाउर नाहीं न। अब दुई बोरा चाउर खाए खातिर रखे, तुसे ले जाता हुआँ। केथा बिदा तोरे बहिनी किया पटाई दे? बिटिया हमार हमेशा हमका कुछ न कुछ देत रहा, तोहार बहिन तो नाहीं दे देत कि जाए का ले जा, कोटक चाउर दे। कोटक चाउर काहे ले जाए रे? अगर खिचड़ी गई तो जान अगर खिचड़ी हमरे बिटिया खिया ना गई, तो जान ले बिटिया के बोलाए का आधा आधा बाँट देब। का बाँट देबे? कैसे ना बाँट दे भाई? इनके रहते तू कवन होत रे हाथ पकड़े वाली? कैसे ना हो? अगर खिचड़ी का अंगुआ ना गई, तो जान ले फिर। तो जान ले। हमका एकदम जाए ना। ना यह कटी जिए देता, ना वहाँ कटी हम कहत है, अगर खिचड़ी बिटिया खिया हमार नाथ हुआ बता, धूड़ी तिलवा बिदा ललाता है, और तू ससुर हियाँ जंग छिड़ाए है। अरे मोरे राम। तोरे शर्म लिहाज है रे, तब आज खिचड़ी गई। हाँ। जाने रहा, फिर माँ मारा मुँह देखे जाओ। कवन मारा मुँह तेरे, मरे मरी जा रे, नकचकिन। इतना नीक कपड़ा। तो जा खिचड़ी लेके, खिचड़ी धर, खिचड़ी लेके जा। कहाँ? चल, साइकिल बढ़ावा, आगे चला। हट तै, हम खिचड़ी लेके जाबे। अरे अपने गंगू, गंगू। अरे, बाबा, चल, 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 चल। ककवा का बीच में फड़फड़ात रे? अरे, वो तो एक लात पे भाई बेहोश हो जाए भाई, देख। ए, वो काका देखो रे, ओकरे पास कुछ नहीं बाटे। मर रहा। एक का एक बतावा, एक ये है, ये चाहे मत, ये सारन के देखा। देखिए हम खिचड़ी, कैसे ना रे? हमरे लिए तबे हमार बिटिया खिचड़ी ना जाए? हट, कैसे ना जाए? हम लेके जाब खिचड़ी लेके। अरे रुक जा, ये ला दे, ये ला दे बाबू। ला दे, वो धोतिया दे, धोतिया। धोतिया, धोतिया हमारे, तुम्हारे का? हाँ। हमारे, हम जा, हाँ, धोती लेके जा रे। जिन लाग बाबू के मुँहे। ना दे। अगर हमरे बिटिया खिया खिचड़ी ना गई, हाँ। जान ला हम मारब एकदम घर दुआर तहस नहस हो जाए। घर दुआर तहस नहस कर देबे? त ठीक है, ना जा, जा तू लग जा, चला कौनो बात ना है। हम कहा था ही खिचड़ी जाए अब। ए, सुन रे, सुन पहले, तै ई बताओ, अड़ोसी पड़ोसी देखत है, हर खिचड़ी के नाटक हो तोरे खिया। केतना हंसत हन, केतना मजा लेत हन कि हर खिचड़ी पे बिटिया खिया का खिचड़ी पहुँचावत हन, मारत हन, नरक मचाई देत हन। बदनामी बेच, ओथन त नाहीं। बाबू। तब हो जानू, वो बाटे तब मैं दोल्ली के माई, खिचड़ी पहुँचाई देत हन, बताओ पता चलत है? का हुई? का हुई? जाए दे। कहा ते हट जा, हमका जाए दे अब। मीठा लाई ले डगरा में। जाए दे, हम तो 2 किलो। काहे ना ले रे, पैसा दी नहीं। जाए दे हमका। ठीक है। 500 रुपये बाबू दीन है। खिचड़ी ना जाए। 500 रुपये बाबू दीन, हट, हमका जाए दे, कहा ते। गाड़ू कुछ करता। खिचड़ी आए तो बाबू खिचड़ी। जाए में। इनके रोके हम कहा ते कैसे खिचड़ी ना जाए? बीड़ी छोड़। अरे हमरे जब तोर हम मर जाए तो अपना राज में आए तो करे जवन करे। हम कहा कैसे कहा ते? बूढ़ा हमरे मर जाए तो बतावा, हम खिचड़ी बिटिया खिया ना भेजब? हमार एकलौती, हाँ, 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 और अरे ससुर तोहार यही है, मेहर बसुआ जवन मेहरारू खाते मार खाता है तू। सुनत देख। आय? हम वो एक मन से दूर है। आय? जात है ये का? जात है ये का? का चिल्लात है? ये देखा, मेहरारू मारत है, ससुर मार खाता है। तो का ससुर चुल्लू भर पानी में डूब मरे चाहिए। जात है ये का हुआ से? आय? का नुकुरे चला का करबे रे, तै का कह सकत है? अब देखो तो हाथ से का करबे तै? देख सारे ना फांसी उसी लगा ले, मर जाए रे। ओका देख हल्दी से, बतावा ले, यही यार। चल, तू हमरे बहिनी खातिर खिचड़ी जवन फांसी लगावे जा रे, फांसी लगा ले, बाप पूत कटकाई दे। अरे हमरे अगवा ससुर ओकर मुँह ना खोला था। अरे अब कवन हम तोरे सामने हमका मार सकत हिन कि कुछ भी कह सकत हिन। अरे जब ओकरे लाज न शरम ना, हम बताओ बुढ़ाई जाए ओकर मुँह देखी। तो जेल के रोटी खिलाओ। अरे बाप रे। तो कुछ कही न ले यार, छोड़ा खिचड़ी खिचड़ी। अरे तू ही न यार, एक का मुँहे ज्यादा चढ़ाए है, बतावा हमार बिटिया। अरे तब तो दाईजा देख। लग जा। ओकर देवरान जेठान ताना न माने रे। का ताना मारही? अरे मारे ना ताना, बताओ, ओका देवरान तीन तीन बाटे। का भियान कहिए, एकरे खिया नैहरवा से खिचड़ी ना आई। हमरे तीन ठी नात न तेरुआ बतावा, बेचारे धूड़ी तिलवा न पाई। जा, जा, देखा भाई, तो कैसे पता। अभी तो अरे हियाँ जेल ले जा रे। ए! अरे ससुर देखा ना है, मर मुराई जाए, कतो हम बुढ़ाई जाए, चल हम मरब जेल में। अच्छा, चल। बार बार घिसिया के लेके अच्छा, चल। हियाँ आओ रे, हियाँ आओ, हियाँ आओ। हमको तू जा। नहीं, चल। सुन, खिचड़ी ना जाए। अपने बाप को बुला ले, खिचड़ी ना जाए। नहीं, लेके जा। नहीं, अपने बाप को बुला ले, समझौता हो जाए। एक बात बतावा, हाँ। इहू के भाई बाप आ, कबो खिचड़ी लेके आए? ए सारे अउबे ना करते तो जाने का, कबो लेके आए तोहर बाप भाई? अरे बताओ। और सिर्फ लड़बे फिर, और फिर का? जाए? हमका ते बताओ, तोहर भाई बाप कबो हमरे दरवाजा खिचड़ी ले आए हो 5 साल में, बताओ? आय? वो सारे कहा तो हमरे खिया रीत रिवाज ना है। बताओ, देश में कहाँ रीत रिवाज खिचड़ी के ना आया है? बियाह के ना, कहेन जा भैया सिलाई मशीन ना देते, बताओ, आज तक ससुर सिलाई मशीन देता? सिलाई मशीन मिले? कहेन चौथी में हम सिलाई मशीन ले जाओ। तुसे सब लाई लेबे, 1 मिनट में सब लाई ले जा। हाँ, हाँ। जौन कहा थे। हम एका जान ला, अगर हमरे बिटिया के हियाँ खिचड़ी न चला, आज तक कौनो बात ना आए, लेकिन हमरे बिटिया के हियाँ खिचड़ी ना गई, एक बात जान लिया हम पहले बात। हाँ। एका ज्यादा शांत होइए, ऐसे हमार का जो पीछा छोड़ावा देते, बस अब एकदम जाला अपन जिंदगी काई ले, सब पूरा अपना नाश कर दे। अरे, जब बियाहवा करत रहत, कहे है कि भैया रहा तू पातर या तोहरे जोड़ के ना बत, कहे बाबू बड़ी निक या, तो बाबू का करे ससुर, भोगा तू। अरे, हम निकाई ना अब चली छोड़ाई, हम 10 लाख रुपया दे छोड़ौती। अरे, कैसो हमार पंद छोड़ाई देते हैं बस। अब रखा भैया, घर में जा, अब ना जाए खिचड़ी। अब रखे के परे। ओका देख, कतौ कुछ कही न ले, बस ये देखत रहे ना, सारे बाप पूत तड़वाए दे। एक खरीद के पहुँचाए दे, लेकिन एक घर में हम चलते हैं, बिटिया का 5000 मनी ऑर्डर कर दी। हाँ, हाँ, उ जाने न पावे। एक काम कर, हाँ। ते जा बाजार, हाँ। लइ लिहे 5 किलो, हाँ। का? तिली। तिली। ओकरे बाद दुई बोरिया लाई। लाई ना रे, एक बोरिया लइ लिहे गेहूं, एक बोरिया चाउर, अच्छा। गोलैया लइ लिहे, चिक्की उक्की लइ लिहे, गुड़ उड़ लइ लिहे। बहुत सही बताया। जानी न पाए। जानी न पाए, ठीक है? हाँ ना, ले, माई चबा तू लइ जाए। कल दे माई राह हो तोहार बहिनी दीदी आइन जौन बांध के दे भतार काटी न कटिन हमरे घर में आ गई। राम परोस कितना हंसत हाँ देखा। अरे एका। ये यार। ले अपन। हाँ? पटीदार देखा था, चबाऊ ही खूब। कैसे लखा था? चबाई ले। अरे मगदल्लक माई, बहुत हंसत या तू, बहुत हंसत या मगदल्लक माई। मजा लाई ले यार, तू मजा लाई ले। अरे मामा, आपन देखा आपन, दूसरे का देखा था हम। भाग ना, भाग। मामा। सड़िया ओकर दे देते छुए। अरे दे ओकर साड़ी। ले। पाए दे सब। हाँ, ले, ले, बैगवा अपन, हाँ, ले, ले, बैग पकड़। पाए। बहुत ऐसी नरक होइ गया। अब देखा बा, देखा ताऊ ना सब देख ले। हाँ। कैसे लखा था मगदल्ला माई देख ले। बैठे बैठे दतुन करती हैं, देख ले। 1 घंटा से उनका दतुन होती है। मगदल्ला माई। ठाठ न रहिन, न ठाठ न रहिन, हम अपने बाप का औलाद न होई। हम तो कहते तू लड़की ने पैदा करता, भाई नमन का नमूना सब लिख दे तोहरे। बहुत सही। हाँ? पक्का? लेकिन वो सारे हमका न देंगे। अरे, हना देंगे तो यार, कैसे तू कहा था? हाँ। तोहरे बहनी साइन करवा ले, तो पूछू मामा का अपनी। हाँ, ठीक है। ना? ठीक है, हो गया। Deal done. Deal done. हम जाते हैं बाजार में पैसा भेजा। 5 साल, 10 साल पैदल का तेरे का छुड़वाई दे। छुड़वाई दे तू कहीं। हाँ? लगे न रह, जाते परदेस कमाए। हाँ, तो भाग जरे बम्बई ट्रक चलाओ। तू पैसा मुख भेजे। लौट के आ। आप लोग अपने बहन के घर खिचड़ी जरूर लेके जाना, क्योंकि बहन के घर सब लोग मारते हैं ताना, समझ रहे हो? उधर है सरसों, मिलेंगे परसों। खिचड़ी लेके आएंगे मामा। हाँ, और डांटा जाएंगे नाना। सुनना ना पड़े बहन को ताना, ताना। इसलिए खिचड़ी जरूर लेके आना।